बतावा साले कहीं की, गाय बांधे के टाइम होइ गया है। आवा जा, आज भंडरियो के दिन हम काटब। इनका सारे खाली खेले खेले भरे काम है बस। बतावा, गाय खड़ी है, चले हम आइन कोर ओर डाली। अब आवा जा सारे नटोलियो का और भंडरियो निपोरी का। बतावा, 3 बज गया है, कोर डाले टाइम होइ गया है। आवा जा नंटोली को आज सारे कोनो पीट कैसे हुई। अरे, गोरू खियाई है। वह नंटोलिया साला बर्बाद करत हा भंडरिया का। आवाज दे, आज सारन के काटी हम करे रे। खड़ी रहा ठीक से। I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street. नाचा, नाचा, सारन कहाँ खेले। आवे दे, आज हम सारे पिछवाड़ा लाल करी मार मार। बतावा ले, सारे गोरू खिए ही हैं। आज हम छोड़ब ना सारन के, आवे दे। ये सारे दिन भर जाए जाए खेलत हैं। आज आवे दे नटोलिया का, भंडरिया का मार मार उनके साले दिमाग हरियर कर दे। बतावा, गाय गोरू बांधा ऐसे में पड़ा हा, भूखे पड़ा हा, ए सारे सुबेरे से जाए जाए हाकी खेलत हैं आपन आपन। चल तू बल्लवा, आज तुका खूब पता है। यार, वही जौन कटवा में गिर गए, कहीं तो लोग कहीं देखा यार, फट गया। हाँ यार, बड़ा पहले ये बताओ, तू सब कहाँ करे है? हाकी खेले तो। अभी ये हाकी खेलबे? तब फिर। अब गइयो ये के बांधे? दिन रात हमारे समय करी, का बताओ था? कैसा भी तू रहत है? अब तै कहाँ करे भंडरिया? हाकी खेले। अब हाकिन खेले जाया? काहे? अब तै रे चुबलुआ? हाकी खेले। हाकी खेले ना, मारब साल तो कंसिटी लाल हो गए। ई खेल तो ना यार, हम देखत रहन है। एको काम करत जाबे कि न करत जाबे? अरे तो हमारी समय हमेशा करी, जब देखा तब लगाए रहत का है। काम करे तू सुबेरे से? कुछ न करब। अब ये रह गया है? हाँ, ठीक है, जा। आवे जा, बाबू तो बताई थी सब। हाँ, आवे जा। अच्छा रे भंडरिया। का करी हम? तोका पढ़े लिखे टाइम है कि ना है? तो का करी? पढ़ी तो संझा कहीं। पढ़ी संझा कहीं। खेलत के समय खेली थी, पढ़त के समय पढ़ी थी। सुबेरे के कहा दोनों जने? अरे का 2 घंटा खेल लीन तो है, ऐसने गरमात है जैसे खाई लेबे। सुबेरे समय न अकेले काम करत ही चारों कोई। तो ना करा करा ना बाबू, यहाँ अपन करिए काम ऐसे। तो गइया बांधे रही से सकत ही अबे। हाँ, का दिन हम बनवे? तो तू दोस्त से खाबे, आज काम करेंगे हमसे। तो पानी वानी पियोबे कि ना है? तू ना पिया पाया है? हम कोयर डाले ही। हाँ। अब तोहार ड्यूटी है, तू जा पानी पियावा। कब डाले कोयरो का खाई लीन हो? अरे खा ना ले यार, पियासी है, पानी न पे। जा तही जा। हाँ, जा। हाँ। जा, जा, तो देखा सही दिखावा। हाँ। और तू? हाँ। और तू हो भंडारी? हाँ, बतावा। तू काम धाम तोके ना बाटे? बाटे। तू जा, हम कोयर डाले ही। हाँ। वो पानी भरे गए नंटोली। हाँ। और तू जा गोबर काढ़ा। दिन में वहीं से काम कराओ दे। ए, इनका करिए, जाती गोबर भरे। हाँ, जा। हाँ, उसके बाद तुम न करे, जा। सर, है एक पैसा काम ना धाम करे के, ले लेंगे तू यहाँ से लकड़ी और चल देंगे हाकी खेले। आ तू? हाँ। है ना करे, करे, काम ना कर पाते? नहीं। तोके कौनो काम ना बा? नहीं। तोका मारब कान लाल हो, तोका पढ़े लिखे के ना बा? हाँ। हाँ? जो सर, जा घर, जा घर, जा पढ़। अपना ये बैठा रही है, लूडो खेलत रही है, पबजी खेलत रही है, चाहे जो और कोई डाले हुए, हमारे के पाए है कहीं है। चले जाब स्कूल और एकदम लेट, कोचिंग के बहाना मार के जाब खेलब साले हॉकी। न काम करे के पड़े न कुछ, सुबेरे उठम 9 बजे, 10 बजे। देखी फिर जब देखा था कल उठो तोहरे चलतन हमका करे के पड़त है। हट गयो ना है भाई। का दिन छोड़ दे। लपिया, आग लिया के रहा था। तोहरन चलतन हम बोला जाए इस साले का, अब की भंडारिये के लिए ली जाए, आ जाए रात में, छोड़ दी, फुर्सत मिले। दिन रात, दिन रात भर के झोंक दिया ना। कल उठो। पीटू ना कहे अब, पिया सोखा। जब देखा तब ओए ओए लगाए रही हैं। एक जने आओन, उनका कुछ काम है ना है। ना पीबू, लइ जाई। रखू ना इधर, बता देत ही। ले तू चोखा। जब पिए कना। बार बार, बार बार लगाए रही हैं, जा पानी पिया बा, कोई डाला। पीबू कि नहीं? ओ भाई, ओए, ओए। और हाय ये आई, भूसा छीटे हा, खाए के मोटाई या और कुछ ना है। झुरा एक टाइम पावा, एक टाइम झूरे चबाना, तब पता लागे। पूरा एकदम तोहका का हो, ना दूध देख, ना मूत। तोहका छोड़वाइए क्यों ना यहाँ, और कुछ ना है। जा कहीं। ए, वाह बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह। क्या? हाँ। गोबर फेंक दे। गोबर फेंक दे, हाँ? हाँ। बहुत बढ़िया। रोज डेली ऐसे ना फेंक देवा करा करा। ठीक है, अब जाई साइकिल चलाइ ले। जा साइकिल चला ले, देखो मैं ब्रेक ना बा। ठीक है। और धीरे धीरे जाया, धीरे धीरे चलाया। ठीक है। जा। और कहाँ गए ननटोले? ननटोले पता ना, देखे ना है, हम तो गोबर बहावत रहे। कहाँ फेंके हुआ, बड़के वाले गड्ढा में? हाँ। चला ठीक है, रोज डेली में फेंक दिया करा। ठीक है। जा, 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 चला के आवा जल्दी। ठीक है, जाते ही। अबे ननटोलिया सरऊ कहाँ जानी कहाँ गा? कहाँ जानी कहाँ गा ननटोलिया? कहाँ रहा तू इतनी देर? का कहाँ रहे है? पानी पिया कह रहा ना। अरे तू गाय के पानी पियावत रहा कि हाथी क्या? एको पियासी रहत है। तू पियउबो भैया हा? जा दे ला, वही बाल्टी भरी पड़ी है। अघार रहे, भूसा जबरदस्ती डाल देबा, खरीद के लाओ, पता लागे इतना महंगा है। का करत रहा तनी देर? बाहर खाए लागे पानी पियाई के। सोनहान यहाँ ना, सुबेरे से खाए ना आया। सोनहान का है? खाए करे, समझे? खाए ना है, अब तू ऐसे ना खाबे, हाँ। चिंता ना करा। देखा, पानी पिए, अब कोयर खाए देखे। हाँ, तू अघा जाबे करे रे। सुबेरे से ले लेबे हाँकी, अपना अपना जाबे, भंडरिये के ले जाबे, चुबलुआ के ले जाबे, इतना बड़ा हो गया तोके शर्म ना आवत? का शर्म आवे? का करे जात है ना मेरे साथे? तू काहे के लिया जाते है? ये सहूर सीखे यहाँ। ये सहूर, आवत ही तनी देर। कहाँ जाता है? जात ही बेजरा डॉक्टर वो बोला है। जा जल्दी आया। जल्दी है ना, अब देखा। अब देखा। ये सारे का हो गया, हाँ? कुछ कहा सुने माने ना है, हाँ। आछी! बड़े सर्दी हो गया है सारा, ये बड़ी तकलीफ देती है। Oh, no, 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 no. तोका सारे, तोरे आंखें पड़ता है, सारे हाँ। हाथ गोड़ तोड़त है। पापा! ए पापा! साइकिल चलावे साले नहीं। बाबू! साला एक बार ये तो, साला का साइकिल चलात है बे? साला बच गया साला, नहीं कि हमारा साला गोड़ तोड़ तोड़ते हैं। गोड़ साले, भाग। साला दिखाना पड़ेगा इसे। साला हमारे साला दिमाग खराब कर दे। ये सारे जिए ना नहीं है। बताओ ना, हमारे साला पूरा भे भाई दे, साला साइकिल लइया के लड़ाई दे, साइकिल चलाइए साले। आए तो के साइकिल चलवाबे हम। कल आइए सारे, बेच जाओ सारे, पैदल चलाओ। प्रिय दर्शकों, आप लोगों के चरणों में हाथ जोड़ के प्रणाम करते ही, भूल चूक गलती क्षमा के है। और आप सबसे हाथ जोड़ के यार रिक्वेस्ट ही करत ही, हमरो सब वीडियो देखा जाओ करा यार भैया, बहुत मेहनत करी। देखा, इनके नाम है चुबिल्ली, इनके नाम है भंडारी, और नंठोली के इमरजेंसी काम आए रहन, चला गए यार भैया, समय ना अब आजकल जनते यहाँ आए, हम सबको देखा था कैसे कैसे मेहनत करते ही ना, खाली आशीर्वाद दे जाए, आशीर्वाद दे जाए, उतना हमरे सबके लिए बहुत है। छोटी कंपनी है यार भैया हमारे सबके। आप सबसे यह हमारी रिक्वेस्टिंग है, ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करब ना भूलें। ये हमारा आपसे हमारा अर्जी है, प्लीज आप लोगों से हमारा बार बार यह अर्जी है। चलो दर्शक से प्रणाम करा। प्रणाम दर्शक।